नमस्कार भाई लोग, हम पत्रकार अनिल वर्मा। तो जैसे आप लोग सबका बताई दी कि हम जाई थे गनवरिया, एक जन का सुनेन बहुत टैलेंटेड, बहुत माइंडेड इंसान है, क्या ने कई देश से पीएचडी करके आए हैं, तो उनका हर सवाल के जवाब उनके पास है। तो चलित है आप सबका बताई थे कितना टैलेंट है, कितना का है, उनका पता लग जाई। हाँ भैया, दीपू दमदार। हाँ, बताओ। तो ये बतावा जाए कि आप, हम बहुत आपका ये सब सुनेन है कि बहुत माइंडेड हो आप, बहुत टैलेंटेड हो, पता ना कई देश से पीएचडी करके आए हो आप। सात देश। सात देश से पीएचडी करके और टॉपर रह चुके हो, तो आपके पास सुनेन है कि हर सवाल के जवाब है। कोई सवाल नहीं कि मेरे पास जवाब ना हुआ। अच्छा। तो ये बतावा जाए, आप हर सवाल के जवाब आपके पास पूरा है? सवाल जितना है। तो ये बतावा जाए कि पूरे विश्व में कितना देश है? 72 देश। 72 देश? चलो ठीक है। और ये बताओ कि अमेरिका के राष्ट्रपति क्या है? अमेरिका के राष्ट्रपति? हाँ। Tom and Jerry. Tom and Jerry? तो देखो भैया, इनके सवाल के जवाब बिल्कुल परफेक्ट जात है, मेरे हिसाब से लागत है। तो आप लोग बताओ कैसन सवाल है इनके। और ये बतावा जाए कि आगरा ताजमहल क्या बनवावा रहा? हमार दादा। तोहार दादा बनवाइन ना? मर गए। अच्छा, और बतावा जाए, और सवाल, बहुत सारे सवाल लेके आए हैं हम। सवाल तो पूछ डारो। ये बतावा जाए कि दिल्ली के मुख्यमंत्री क्या है? सोनिया गांधी। सोनिया गांधी? अरे, आप पीएचडी करे हो, कुछ और करे हो? पीएचडी। पीएचडी करे। पीएचडी। हाँ, हाँ, हाँ। मैं कि ई दुबई बुर्ज खलीफा क्या बनावा रहा? दुबई बुर्ज खलीफा यूपीटीसीसीजीएन सिंह। यूपीटीटीपीएनजी सिंह? न, वो ना सुने होबे यार तब। हाँ, तो सही बात है। और ये बतावा जाए कि वहाँ के जापान के रक्षा मंत्री क्या है? जापान के रक्षा मंत्री? हाँ। सिंदूर सिंह। सिंदूर सिंह। और ये बतावा जाए कि बहुत सारे सवाल लेके आए हैं। ये बतावा जाए हमें कि कुल इंडिया में कितना भाषा पावा जाता है अपने? इंडिया में तीन भाषा। तीन भाषा कवन कवन? अवधी। हाँ। एक बिहारी, एक इंग्लिश, बस। और ना पावा जाता है? तीन ठो मशहूर है। मशहूर है। और हमें ये बतावा जाए कि बम्बई के मुख्यमंत्री क्या है? जवाहरलाल नेहरू। अपने देश के प्रधानमंत्री क्या है? नरेंद्र मोदी। नरेंद्र मोदी, सही जवाब। और अपने यूपी के मुख्यमंत्री क्या है? तो योगी आदित्यनाथ। हाँ, और ये बतावा जाए कि 2010 में वर्ल्ड कप के जीता रहा? 2010 में वर्ल्ड कप परा रहा है? हाँ। तो इंडिया तो जीती रहा। इंडिया जीती रहा। और ये बतावा जाए कि सड़क के आविष्कार के किया रहा? हाँ। दादा हमरे के ही नहीं है, बताया गया रहा कि ये सड़किया हम ही बनवाने छोट रहेन तो। अच्छा, अच्छा। हम छोट रहेन तो बतावा रहे कि भैया, ये सड़किया देखो तो ये वाला हम ही बनवाना है। हाँ। और ये बताओ, जहाज के आविष्कार के किया रहा? आविष्कार के किया रहा? जहाज के आविष्कार हमार नाना कीन रहा। हाँ, नाना कीन रहा। ट्रेन के आविष्कार के किया रहा? मौसी लड़का हमरे। फटाफट जवाब बताओ। कार के आविष्कार के किया रहा? हमार दादा। तोहार दादा बहुत आविष्कार के गए रहा। बहुत ज्यादा। कई देश से में पीएचडी करे रहे? 13। अब तो सात के करे तो कुछ और करबो। अभी बतावा जाए। उनसे हट के करब कुछ। ये बता दे, बस के जोन बसा चलत है, ओकर आविष्कार के किया रहा? ओकर मामा कीन रहा हमरे। अरे मामा। अभी बता दे, मोटरसाइकिल के आविष्कार के किया रहा? ये हमरे वो लड़का कीन रहा। वो लड़का तोरे? तोरे पूरा खानदान में लागत है सब। सब पीएचडी में पूरा। हाँ। हमारे खानदान में बसा है दुनिया में। कैसा? अभी बतावा जाए कि वो कहे पानी वाली जहाज के आविष्कार के किया रहा? मामा के लड़का हमरे। तोरे मामा के लड़का। अभी बता दे, मोबाइल के आविष्कार के किया रहा? हमरे फूफा कीन रहा। तोरे फूफा। घड़ी का आविष्कार के किया रहा? हमरे फूफा के लड़का के लड़का कीन रहा। अच्छा। और ये बतावा जाए कि लैपटॉप के आविष्कार के किया रहा? लैपटॉप? हाँ। लैपटॉप को तो हमरे दादे कइ गए रहा। तो दादे लैपटॉप वाला नहीं कीन रहा। और ये बतावा जाए कि वो कहे, का नाम है, साइकिल के आविष्कार के किया रहा? हमरे अंकल के लड़का। हाँ, तो चाचा के लड़का किया। चाचा के लड़का, हाँ। और ये बतावा जाए हमें, चप्पल के आविष्कार के किया रहा? हमरे बुआ कीन रहा चप्पल के आविष्कार। और ये बता दे, कपड़े का आविष्कार के किया रहा? क्या का? कपड़ा, कपड़ा। अरे, इन पहिरा जाता। हाँ, हाँ। देखो, दादे कइ गए रहा हमरे, यहू का। हाँ। हाँ, ये सब। और ये बता दे, बहुत ज्यादा टैलेंटेड पूरे गाँव में कोई पहिरे ना जाना था कपड़ा वपड़ा। हाँ, हाँ, हाँ। दादा हमरे बताए नहीं कि सबका मतलब हम पहिराए ना कपड़ा ऐसा, तो नंगे गोड़ चला रहे, ऐसा तो कुछ बताए ही नहीं। हाँ, हाँ। हम ज्ञानी कहाँ का नंगे चला जा रहे, सब नंगे गोड़वा। ये बता, ट्रैक्टर के आविष्कार के किया रहा? ट्रैक्टर के? ट्रैक्टर के तो हमरे मामा के लड़का के लड़का के लड़का हुआ तीसरा। हाँ। हाँ। तो ये बतावा जाए कि अगर दावा जौन दउआ से धनवा दावा है, तो ओकर मशीनिया का आविष्कार के करा है? धनवा दावा वाली? हाँ। अरे, जौन ऐसा चला था घर घर, गाँव गाँव। जौन दावा जाता है, जौन दावा जाता है। धनवा दावा जाता है। वो तो मामा की नाम रे हो। हाँ। और कूटे वाले का आविष्कार के किया रहा? कूटे वाली का है, फूफा की नाम रे। हाँ। तुहूँ कोनो आविष्कार करो, तुहूँ कोनो चीज के, कोनो चीज में लागो, कोनो चीज के आविष्कार लागो। हम वो लाग नहीं तो बनाई थे, हम ऐसा चीज बनाई थे ना कि दुनिया में वो चीज होबे ना करे। तो वैसे सभी तो बनाओ, तबे तो आविष्कार कहा जाता है। तो वही तो मतलब कुछ बता सकत हो का बनाओ, आप क्या आविष्कार करत हो? तो हम भैया लाग है, हम बहुत डेंजर मशीन के करी थे आविष्कार। कौन ऐसा मशीन के करत हो? हम ऐसा मशीन के करी थे ना कि जैसे आपके गाँव है, हाँ, हाँ। आपके गाँव में। बताओ जरा। तो ये का हम ऐसा बनाओ सोची थे कि ऐसे का रखे को ऐसे उतरौला के साइड में कहूँ रखे को है, हाँ, ले जाए के। तो ऐसे पहले कहूँ जगह खाली हेर लियो। हाँ। तो एक हुआँ ऐसे उठाए के ना, हाँ। वहीं से ले जाके धई दो, अपने सेट हो जाए। कोई पता ना लागे। कोई पता ना लगे कि हुआँ कहाँ गवा। दिनों दिन ऐसे कहा ना, दिनों दिन करोड़पति बन जाओ, हाँ। तो दिनों दिन वो रोड पाए जाइए सब, पूरा गाँव वाले। तो ऐसा आविष्कार करो तो बहुत तरक्की ला देबो अपने यहाँ बहुत ज्यादा। यूपी के। अरे हमरे घर पर वैसे सब पूरा खानदान में जनते हो, सब आविष्कार सब, हाँ, हाँ। और ये बतावा जाए कि जौन मइके सब आपका करित है, जे तो रिपोर्टिया, एकर आविष्कार के किया रहा? ये का है? हाँ। ये का तो बाबा हमरे कही गया। बाबा तोरे के एकर आविष्कार। ये बतावा जाए कि लाउड स्पीकर के किया रहा आविष्कार? अरे साउंड जौन बाजे थे। हाँ, हाँ, वही, वही। वो कोई ना, ना हमारे जानो की ना, अब ध्यान ना होके बराबर। तो आप कहा तो हर सवाल के जवाब हमारे पास। हाँ, मतलब कि नाना, नाना, हाँ, नाना की नहीं सही। नाना की नहीं। और ये बतावा जाए हमें। तू कितना सवाल पूछबू, पूछो यार। बहुत, हर सवाल का जवाब है, हर सवाल का जवाब। हर सवाल के जवाब बता डाइन को मन गलत गवा जवाब। ना, गलत तो ना है, गूगल मार के बारीक परी तो चाहे, मैं तो उतना जवाब भरे ना है। घरे जाके देख लियो। हाँ। अगर बनत हुए कुछ वीडियो वीडियो के रिकॉर्ड हुआ थे कुछ। अभी बताओ, इंडिया की राजधानी कहाँ है? इंडिया की राजधानी तो दिल्ली। दिल्ली में ही है। और दिल्ली की राजधानी कहाँ है? दिल्ली की राजधानी उत्तर प्रदेश। उत्तर प्रदेश है। अच्छा, उत्तर प्रदेश का आविष्कार के किया रहा? दादा हमारे। तोरे दादा बहुत आविष्कार के बहुत चला गया, ज्यादा कही गए हैं यार। आ जाए कि जौन लेहवा पियरत है, ओकर आविष्कार के किया रहा? लेहवा तो हमारे भैया के ना यार। तोरे भैया के? हाँ। ओकर आविष्कार। और ये बतावा जाए कि जौन पिसना गौहा पिसत, ओकर आविष्कार के किया रहा? वो भैया हमारे के ना। हाँ। ये मतलब तोरा सब, पूरा हमारे खानदान में बहुत साइंटिस्ट हो। पूरा, हाँ। तार भैया कई देश से करे हैं पीएचडी? हमारे भैया कितने 17 के 18 देश से करे हैं। 18 देश से पीएचडी करे हैं। अब आप सात देश से हो, तो अभी जारी है कि बंद कर दिया? चालू, काम चालू है। कई देश से करे तार वो है? हम सोचे सबसे हटके करे, हम 18 करें तो हम 36 करें। अच्छा। चलो ठीक है, अब इनके सवाल के जवाब सुन लियो आप लोग, का सही है का ना है, एक आप लोग पता लाग गए होई। बहुत टैलेंटेड नजर आवत है मुख, हमें तो इतना सवाल पता ना है, बाकी इंडिया के प्रधानमंत्री सब जाने से तो हम बताए देना सही है। चलो ठीक है भैया, अब हम चलित है, चलित है, ठीक है, अपन तो दिमाग हाँ, तो आप चलो फिर देखो मुलाकात होई कबो तो। ठीक, ठीक। चलो अपन फिर। हाँ। देखी तो हमका करे को खोजो हम।